कहो बुढ़ऊ, पानी उनी ले आई, पीबा? अरे नाही। कहे पी ले, गर्मी परत, पानी उनी पीबा, शरीर के फायदा करे। गरमाई सरऊ, इतना घाम के अन फूंक नहीं लागत। हाँ, कहत ही, आज बेटउआ फोन करे रहा कि माई रे, बनवई खाए में बड़ा बम्बई में तकलीफ होता, दुल्हनिया के हमरे पठाई देते। तो सोचत ही तीन तीन पतोह हईन, बनवई खाए के तो टेंशन बा नाई, छोटकी के कहत पठाई देई। का जरूरत बा छोटकी के पठाई देई के? इतना दिन ससुर नाई खान पियन, आज बनवई के दिक्कत होत बा, बियाह होइ गवा बाटे। अरे बुढ़ऊ, अब बनवई खाए के तो बहाना हवई, नया नया दुलहिन दुलहिन है न सबे, है कि नाई? हम सोचत ही संगे रहत जाए दुनो जनी, लड़किया बच्चा तबई न होए। का जरूरत बा भेजे के? जौन दुई पैसा आवागमन बा, उहो बंद कइ देही, जइहीं उहीं लइके बैठ जइहीं। आ त का लइके बैठ जइहीं, अपने मेहरारू के खर्चा देखइँ, उहे बहुत बाटइ। हम सबे आपन खर्चा देख लेबइ। दुइ ठे बेटवा अउर हन, उन्हन पाँचौ पाँचौ सै देइहीं, तबउ आपन खर्चा बूढ़ बूढ़ी के चल जाए। छोटका के देखी, देखा, उन्नौ आपन मेहरारू उठाए ले जइहीं, रह जाबू इहीं नून सतुआ चाट के। त चाट के रह जाब त अपने कवन कमी बा? दाल, नून, गेहूं, चाउर कुल घरे के बाटइ, तेल घरे के बाटइ, अपने कवन खर्चा बतावा? ना, वह आटा घोर के पीबू अउ कच्चा चाउर चबाऊ। देखा बुढ़ऊ, हम चाहित है बेटवा पतोह सब सुखी से रहे, परिवार सुखी रहे, बस। केहू कतौ जाए न बस। यहीं बान्हे रही? बान्हे रहे। त केथा बिन बेटवा बियाह करे बाटे? बेटवा बियाह करे बाटे हमार सेवा करे बिने। अच्छा, तीन तीन पतोह के तू सेवा लेबा? अरे केहू के हम सेवा लेई, तू ज्यादा जिन बोला करा, बताई देत ही। तू आपन अपने हाथे गोड़े कई लेवा करा तब। तोहसे ते बोलबई बेकार बाटई है। बोलब बेकार न रहे। हाँ, का अपना तो जिंदगी भर कुछ किहा नाई, बैठे बैठे रहा, कैसे कैसे बिताई ले गए हमार जियरे जानत होए। और लड़कियन के सोचत हा पहाड़ उपार लें। उ तो देखिन पता लागत कैसे कैसे बिताई ले गए। हाँ। हमें देखा और अपुनक देखा। काव देखा, तोहूँ चूड़ी पहिने खोला पहिन ला। अपुनक देखा, तोहूँ लाली लगउबा का? मेहरारू भी नहीं कुल बनावत, मेहरारू लगाए बा। तब ढेर बोला जिन, बताई देत ही, बोलत बोलत कपारे पे चढ़ी जिन जावा करा। हाँ, कैसे तोरे संगे बिताई लिए, उहे बहुत बा। दूसर मेहरारू, संगे बिताई लिए? दूसर मेहरारू होतिन ना, छोड़ के भाग जातिन। दूसर मनसेधू होते, लात मार देते, तोहार ऐसन करतब रहा। तब हट के जा, अच्छा। हमारे से रहा तोहार बीत गया, गाड़ी हरदी लग गन है तो रणुवई रहता। बड़ा आया है बोलई। बहुत बढ़िया बढ़िया अगुआ आवत रहन हमें बिना। तब? उ तो तोहार बाबू दुआर खाँचे रहन, हमरे घरे के दुई टाली माटी उठाए ले गयन, तब हमार माई कहे, "अच्छा भैया, कहीं ना आवा, नहीं तो इतना नगद नगद लड़की हम पाइत ना, तोहसी तो नगदई रहतीन।" अबे तक गैस नाहीं मिलता है, बंद होइ गया तो चूल्हा दिन रात फूके के पड़ा अब इतना गर्मी में। ऊपर सोचे चली मनसेधू से कह दे एक ठे झुमका बनवाई दे, तब सोना चाँदी पे मना कइ देहन कि नाहीं ले जा एक साल। दिमाग एकदम खराब होइ गयो अब बस। अरे पतोहिए, का बनावत है? त ऐसे चला अइबे? तू कैसे आई? खोख खाख के आवे चाहे ना, पता चले चाहे। तो एक काम कर, आप खोख लेत है। अब ताइक बैठ गया, अब का खोख लेबा? शरम नाहीं बाटे बुढ़ऊ तो है। पतोहिए, कवन तोरे बेडरूम में हम चलाए, किचनवा में नाहीं है। इतनी तेज हमरे पियास लाग, बताओ, भरी दुपहरिया में कौनो एक गिलास पनियो नाहीं पूछता तुनन। त वहीं से मांगे चाहे ना, रुका लइके आवत ही। जल्दी से आओ। जल्दी से आओ। का बनाई रही बाई? यही बस के बा। ला। दा पतोहू, तै अपने हथवा से पियाई दे तू। देखा, पगलई जिन कर, चुपचाप लेके चले जाए। अरे पतोहू, तू अपने हथवा से पियाई दे तू, त आराम से हम पी ले। काहे, तोर हथवा टूट गई बा का? अरे पतोहू, बुढ़ाई दा जाना तू, थोड़ थोड़ हिलत है, वहाँ कुल छलक छुलुक जाए। हाँ, त लइ जा, अम्मा पियाई देंगी। पतोहू, एक बात कही। अरे, तो दूरिये से कहा ना। अरे पतोहू, केउ नाहीं देखत बाटे। दूर रही बतिया हमसे। पतोहू, एक बात कही, तू बहुत अच्छी हऊ। बताओ, हम जैसे ही कहे एक आखर लियाऊ, दौड़ के हमें पानी पिया दू। तीन तीन ठे पतोह बहन, कौनो नाहीं सुनतीन। हम कहत ही पतोह का सुने? हाँ, तो जब बूढ़ा हमार खुदई नाहीं सुनतीन, त पतोहिए का सुनही? हौ कि नाहीं? लेकिन तू पतोह बहुत नीक हौ। हाँ, देखा बुढ़ऊ छुआ जिन, हमें दूरिये होई के किहे। पतोहू, तू बुरा मानत हऊ, तू त हमरे पतोहू समान हऊ, हम त तोहे बिटिया मानित है। आ, आ। अरे, तो बिटिया आई तो ठीक बा, अब लेके चले जा, नहीं ये बा फुकनिया से मारब, भाग जाब यहाँ से। कहत रहे बेटउआ फोन ओन के रहा? हाँ, उ तो करी था यही। त हमें ना पूछेस? तोहे का करे पूछे? अरे पतोहू। जा यहाँ से पानी लेके जा, जल्दी निकला, निकला ना, वहाँ ना दे वहाँ। बूढ़ा आवत है, कुछ कहे जिन। हाँ, जा। साला दिमाग उल्टा ही और दिमाग खराब कइके धई डाले बा बुढ़वा। ना गरमत वैसे ही बा। कहो हे अम्मा। का भा पतोहू? तू बुढ़ऊ के पानी वानी नाहीं दे सकतू का? अबे बुढ़वा के त पूछे ह, पानी पीबा कि नाहीं, त नहिया देहन, का भा? हाँ, त आए रहे न, हम चूल्हा के खाना बनवत रहे, उहाँ आइयन लगे, बतावा, न खखारे, न कुछ करे, न आवाज दे, कुछ नहीं, आग लगे बैठ जात हन। ई कवन आदत आय उनकर? मन त कहत इहे कुचिए कुचिए मारी उन्हें, इहे गणिये मन करे नाई देई। इतना गुस्सा लगवाए हन ना, का कही। अबे बैठ के पूछत रहे कि कहो पानी उनी लियाई पीबा, त नहिया देहस बुढ़वा। हमरे हाथे को ओकर नदिये गड़े कब निके नाई लागत। बुढ़ौती आइ गे, पूरा जिंदगी बीत गे, अब उनका पतोहू के हाथे के पानी पिए के, तू सभी अमृत नाई देत हू नोही में, अमर होइ जाए बुढ़वा अब। तू ही न उनका सुधारा, ऐसा थोड़ी ना अच्छा लागत। आई हाथ गोड़ छुअत आहन, मना करे, इतना डांट के भगाए तब भगे न। ई कौन आदत आई? यही आदत इनकर नाई निक लगत है न हमका। ऐसी बढ़िया मर जाते न, भगवान उठाए ले जाते, राड़ रेवा हो जाइत हमका चलतई। देश दुनिया मनावत सुहागन रही, सस बुढ़ापा लई का करब? रोज एक जनी शिकायत लइके, यही बुढ़ऊ ऐसे, बुढ़ऊ ऐसे, बुढ़ाई दइया और पगलाई गवा बाटई। बाहरे करे तो ठीक हो, अब अपने घरों के पतोही के साथे ऐसे करी अच्छा लगे का? अरे दुल्हन काहे बहरे करिही? बहरे के मनई नोच ने लइही मुँहा आई के, का कहिही सब? है कि नाई? हाँ, तो फिर ओकरे बाद समझावा उन्हें, हम का करी तब? हमारो दिमाग बहुत खराब होई गो। अब एक त दिन रात चूल्हा फूका इतना गर्मी में, ऊपर से ओना का झेला। आज ऐसे गर्मी पतोहू बहुत बाटे। ज्यादा बा है। त पनिये दिहू? और का ना दिहे? अच्छा, जाए दे, तोहई सब हिसाब से रहा कर। ज्यादा बोले ढकेल ढकाल देवा कर, बुढ़ाई दइया हड्डी गोड्डी टूट जाए, एक कई दरे हगही ना, वहीं पड़ा रही, समझ में आ जाए। ठीक बा मम्मी। हाँ, ठीक बा, जा तू खाना पीना देखा, जाता ही उनका कही थे ना। जाते समझाई दू। हला, हला, बटोर दे, जाता ही उनका कही थे, रुका। आई है ना, दिमाग खराब कर धई दे हाथ गन। बताओ, उठा, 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 उठा। अरे बाप रे बाप, हमरे तो पसीना होत बा। बार पतोहू बा। अरे बप्पा रे बप्पा। का बुढ़ऊ? हाँ? पतोहू नहात बा, तू यहाँ झाँकत अहा है? पागल है का पतोहिया? बूढ़ा का गोरा था, पानी आने के रहने लौटी नाहीं, पता न कहाँ रह जाथिन। ता छिनरई वाला हरकत जात नाहीं का भाऊ? धीरे धीरे बोल तू। उहाँ नहात बा, तू आई झाँकत अहा है। कहाँ नहा? हाँ, हम तो बूढ़ा का गोरत रहे बिलानू। बिलानू। वो कहाँ बूढ़ा है नहीं? हम जाते पानी आने। बतावत ही बूढ़ा तो फिर जाते रहा। अरे हम जाते पानी आने। हे। कहो अम्मा। का बा? बुढ़ऊ का आदत सुधार ला तनी के, छोटकी उहाँ नहात है, जाए पेड़ के नीचे झाँकत हन है। अरे मोरे मार, कहाँ बायन? इहाँ आवा होता। उन्हीं के लगे अबे अउतई रहे। अबे तोहार बड़की कहत आटई है कि गई रहे चूल्हा लगे बैठी रहे, पानी मांगत मांगत गन हाथ गोड़ पकड़ लेहन। का हो, लइके आऊ? का लइके आए? अरे तू पानी पूछत रहू, हम कहे लइके आवत हूँ, कब का गोरत है हम खड़ा होई पेड़ के तरे। अम्मा। मर जाबा ना, कीड़ी पड़ जाए तोहरे, जाना कोढ़ई धरे तोहरे नदी के गाड़ू। ई का कहत हूँ बूढ़ा? ई क्या कहत तोहरे? पता ये हटतई। ए हरावा तू। करे बुढ़वा, तोरे लाज शरम नाहीं रच के आऊ? का भे? बड़की पतोहू के हाथ धरत है, उ नहात है, तोका झाँकत है, ये कुल सहूर बात है। अरे बूढ़ा, तब तू का जानू, इतना दिन हमरे संगे रहू, कई साल बिताऊ, पहले हमें ई बतावा। नगीना के संगे सोया, सुनीता के संगे सोया, फूलमती के संगे भागा, नेनुआ कोहड़ा मोलियाना, काऊ रहे तोहरे संगे, आ? जितना हम बर्दाश्त कइले है ना, केहू और होत ना, नटई में चाउमीन बझाई मर जात। ए बूढ़ा, तू हमरे संगे बतावा, 35-40 साल गुजार ले गऊ, 30 साल बाद हमार तोहार बियाह भा, 70 साल हमार तोहार उमर होइ गई, आज तक कबो हमार तोहार? खबरदार से, तोहार 70 साल होइ गए, अबे हमार साठव नाई भवा बाटई। अबे तू 16 साल का हो। हाँ, 16 साल का, तोहसी 15 साल छोट ही। पहले के जमाना में बूढ़ बुढ़ापा से बियाह होइ जात रहा। ई बतावा, ई बतावा। आज तक हम केहू के नजर उठा के देखे है, केहू के हाथ ही पकड़ब हम? नजर उठा के देखे है कि लई लई उखी रहरी में भाग है तू। अब इतना नियत हमार खराब थोड़ी बाटे कि हम अब पतोहू के झांकब। तोहरे में का कमी बा? शांत ही रहे, केहू टाने में जाई जाई, 10 दिने वहीं गायब रहा, हेरे कहाँ गन, कहत रहा परदेस गए, परदेस गए, गया केहू टाने में 10 दिन बैठे। अरे। अब खोलवावा जिन, पतोहियन के बताई दे तो कुछ छुआ जिन हमका। तोहरे में बूढ़ा कौनो कमी नाय बाटे, हमार तोहू पतोही के देखे का जरूरत बा? लवंडा लफाड़ी अपन बेटवा बिटिया अपन मजा मारे, हमें तो का करे के बाटे? हमें भी ना तोहे बर्दाश्त नाय होता, बेटवा पतोह रहत हन त। तू तो बेटवा पतोह के रहई नाय देता है एक लगे। हाँ। जलन होता का तोहका? अरे बूढ़ा, हम तो पानी कब से गोरत है, चल हमें अपने हाथे पानी पियावा। हाँ, तब तोहे अपने हाथे कुकरी के पियाई देब, तोहे नाय। 10 टका तऊ का। अब कायदे से रहा, अब कौनो पतोह कुछ कहे ने। कुल हमें लागत देख, हमें जरत है। ओनहु के जात है भतार गड़ो कहब ना, नहात रहू, देखे पर्दा ना डाल ले, बुढ़ऊ के देखावत हू। अच्छा सुना, यहाँ आवा, हे बूढ़ा, तई सुना, यहाँ आवा। कहो ए दुलहिन। हाँ अम्मा। नहात रहू मोरी में उलेर उलेर के, घपर घपर साया पहिन के, और बुढ़ऊ झाँकत रहने के कपड़ा नाहीं डाल लेके। हम का जानी छिनरा बुढ़ऊ झाँकत हन है। हाँ, उ त ठीक है, नाहीं जानत रहू, लेकिन अब से जानत रहा दुलहिन। नहाई धोई लागू ना, मान ला आज बुढ़ऊ रहन त घरे के मनई हन, कल कैसे केहू भी आवे जाई। हाँ अम्मा, सही कहत हू, काली से पर्दा डाल के नहाबई। हाँ, पर्दा डाल लिहू सही रे। का बनवे जात हू? आलू कोहड़ा। त कोहड़वा फरवाइल बुढ़ऊ से ना। ठीक बा, फरवाई लेत हई। हाँ, तू जिन फारू, मेहरारू के नाई फाराई के ना। ठीक बा। हाँ, ठीक बा। बनाई ना आलू कोहड़ा के सब्जी, परेठा बनाई देहू। ठीक बा अम्मा। हाँ, ठीक बा, बनवा। हे दीदी, हियाँ आवा रची के ता। का भा? हे दीदी, हे कोहड़ो फरवाई तुन बुढ़ऊ से। छिनरा हन, हम न जाबई। ठीक बा, जा। बुढ़ऊ। हाँ। हे बुढ़ऊ। आओ, आओ, आओ। आओ, कहाँ बाटे? सो, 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 सो। हे, फाड़ दहला। अरे, हमसे का फरवैबू बुढ़ाई दाएं, अपने भतारे से फरवऊ तू। देखा, जब देखा तब छिनरावा जिन करे कर बुढ़ऊ, एका काटे। अब कैसे हम काटी, उतना ऊपर भाव लगे आवा। ए बुढ़ऊ, कोहड़ा काटे के बा, हमार नाई। ऐसे बतावा, कोहड़ा काटे के बा, तोहू का बात किहू पतोहू। हलल्ला। जब देखा तब छिन, अरे तो पूरा काटे। अरे पतोहू, शुभ कई दे है चौक के, अब ले जा तू जहाँ फरवाए को फरवाए ले। बाप रे बाप, हम कही काव कहत फार दे। अंडा ही बंड सोच ले। ई का करता बुढ़ऊ? अरे पतोहू, बड़ी के बर्रई बैठी रही सरंगवा, कतौ काट के फुलाई देतई ना, त ऐसे बैठतू उबड़ खाबड़ रहत। त का भा, काट लेतई? फूलत चाहे पचकत, तोसी का जाता है? अरे पतोहू, वही हाल फाने हऊ, नेकियो करे ऊपर से गलतौ होई जा। छिनरा था, अम्मा के बोलाई का? तू ते पतोहू एकदम मार जीव ले लेबू, का करे, अम्मा के बोलाई, अम्मा के बोलाई करे। हे अम्मा, हियाँ आवा, ये देखा बुढ़ऊ छिनरात है ना। कहाँ चला, हाँ? कहाँ चला? का भवा? हम कपड़ा डाला यार, पीछे से मार दे। पीछे से नाहीं मारे, हमार पहले पूरी बात सुना। एक कपड़ा तो ना होई ना, त फूंक दे जरा, जा जान ले। सरंगवा बर्रई एत्तत के बैठी रही। एत्तत के बर्रई होत है, रे मोरे माई, आज तक बुढ़ाई आई है। मतलब एत्तत के बर्रई नाहीं देखे, भौरऊ एत्तत के नाहीं। मतलब हम एत्तत के मारे ऐसे, हम सोचे ही मर जाए, तो फुर्र से उड़ के बच गई, नहीं तो भाई फूल उल जाता है तो उबड़ खाबड़। फूल जाए चाहे पचक जाए, तोसी क्या मतलब बा? पतोहू कतौ बैठतीन त ऐसे हो जाती। हाँ, ऐसे होती चाहे ऐसे होती नहीं है। बेटवा आवत देखत कहत का होई हमरा। अरे, तो तोहई दुनियादारी से का मतलब बा? अरे भैया छोड़ा, नगद कही दे त गड़बड़ होई गवा ना, अब केहू कुछ न करा करा, बतावा। हमें तो मधुमक्खी छेके रही, नदिया गाड़ा पुछहू ना आए, बल्कि दूर से मजा ही लेत रहा, काट ले, काट ले और फूली जाए। हे अम्मा हो, हम तो कहते हमरे लगे जिन इनका भेजा करा, बताई देते, ये आवत हन झूठे। ए दुलहिन, हम का कहते, अपने मनसेधू से तू बतियाई ले, और चली जा बम्बई तू। हम तो बम्बई चली जाबई। हाँ, चली जा। कतौ केहू न जाए, कतौ केहू जाए वाला ना बाटे। जब तक हम बाटी घरे में, पतोह हमार घरे रहे, बियाह के लिया है, घर रखवाई ना कि बेटवा गांड से मारे बिना बम्बई जाई। अच्छा, बेटवा शादी कइके लिया है ना? ना, ना, हम तोहरे सब बात बतिया नहीं कि कौनो पतोह हमार परदेस न जाई भैया, गाँव देश में रही। जना तू बियाह के लिया है, बेटवा बियाह के लिया है ना, त हम जाबे बेटवा के संगे। समधी कहे रहेन। सही तो कहत पतोहिया। अरे पढ़ी लिखी ना आइबे गंवार हऊ, कतौ वहीं 72 ठे गल्ली रहे त कौनो दूसरे में घुस जाए। बेटवा अगर है नौकरी ड्यूटी पे हेराई जहीं तो मिलबो करी। तोहसी का मतलब घुस जाए? माया लागत है, पतोह माया लागत, अरे मोरे माई रे, इनका माया लागत नदी गड़ बुढ़ाई दइया। ऐसा से मनई भगवान नाई पूछतेन। बाप इनकर कहे रहन परदेस जिन भेजा, हमार बिटी के जानकार नाई है, गाँव में देश में रहे। जो ते कोहड़ा कोहड़ी बनाऊ। ठीक बा, है। जाते हम चिरवाई ले। कहाँ जात है चिरवावई? तोहरे रच के समझ नाई ने, बर्रई काटा ता, चाहे कीरा काटी ले, ऐसे साया में लिया ये कीरा तू पकड़ाई चला जाबा। का बे, अगर पकड़ाई गए, पोंछ पकड़ लेबो का? चल नी बउरा, चलते चल। चल दी गाड़ी। अरे बाप रे बाप, दू दू माल सोवत बाटे। कस बुढ़ऊ, तू यहाँ आई बैठ के खटिवा पे हमरे सबके लाज शरम नाइन तोहरे। अरे बिटिया, का बताई, जात रहे बहरे, तो गोड़वा भचक न लड़खड़ाए के गिर परे। ए परा गिरब जरूरी रहा, भुइयां ना गिर पाया तू। अरे का बताई, अब गिर के मुंह फोड़ ले तब नगद रहा, तोरे सब लगे बैठ गए बाबू समान, नहीं त तो ऐसे में दिक्कत होत बा। हाँ, बाबू समान आ, शरम आवे चाहे बाबू आहत खटिए पतोह बैठ जा में, दूरिये से चला जाए चाहे देख के। चुप रह, अरे, बताओ। छुए जिन। अब हाँ बुढ़िया जान। मनई नीचे गिरे थे, कपारे पर क्यों गिर जात खटिया उटिया पे? अरे पतोह का बताई, मुँह टूट गया रहा तब ठीक रहा। हथवा गोड़वा तार टूट गयो ना तब तू सही रहता, छिनरा तार बंद हो जाता नहीं के। ऐसे ना कर। हटिन जाया तू। ऐसन बुढ़वन नरकम जगह ना मिले भगवान। अरे पतोहू, तू सब हमरे लगे ऐसे ही रहा ना, तो हमें नर्क और स्वर्ग में जाए के जरूरत ही न पड़े। हम ऐसे हमसे दूरे रह के बतियाता, हटा। धीरे धीरे बोला पतोहू, बुढ़िया सुन ले, वहाँ जानत हऊ करकराए लागे। बुढ़िया ना लतियाए बा, तबे ई हाल बा तोहार, तबे छिनरात है। पतोहन से लतियाए होत ना, मोट के बा हाथे से नाई काट बैठ जाए, चला जाए एक कई दिन में। गुस्सा थूक देखे बात बताओ पतोहू। कौन बात आ बतावा? बेटवा हमार परदेस बाटे, देवरऊ तोहार नाय बाटे, तोहार मन नाय कहत? हे बुढ़ऊ, हट के चले जान भाई, मारब झोंटवा उखाड़ के ना चला जाबा। भाग यहाँ से। हे पतोहू, हम सोचत हई, हम तोहार बिटिया, बिटिया वैसे खाली सब सुनावे भी ना कही थे। बाकी हमार बहुत मन लाग बा तोहरे में। शरम आवे चाहे बुढ़ऊ तो है। पतोहू से मजाक करत है, ऐसा नहीं सन। हे पतोहू, हे पतोहू। हाँ, पतोहू, हाँ। एहरी, एहरी, ये दबा दे। और ऊपर, और ऊपर। अरे राम रे राम, एहरी ये तेलवा लगाए दे। अरे वाह पतोहू वाह, यही हो रही, यही हो रही। अरे रच के तौलिया मथवा नायक लगाए दे तू पतोहू। एक काम करे, कुल छोड़ा, तेल फेल छोड़ा, अब आवा, सो, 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 बगलिया सो। ए बुढ़ऊ। बाप रे, हाँ, आओ, आओ, सो। बारे, बहुत कोमल हाथ में तोर पतोहिया। बुढ़ऊ। मान ये पतोहू एकदम केहू देखा ही न पावे। बस तू आवा, लगे सो जा। तै सिनो मार देबे बाहर चट्ट से ना। का पतोहू, पतोहू, पतोहू करे है, हाँ? तू तोहरे तो सपना में आवै लागा हिन पतोहू लगी। गोड़वा गिर गए रहे, मोच खाए के रहा, तेल लगवावत रहे। हकीकत में तो छिनरात ही है, सपने पतोहू, पतोहू जपे है, एको मिलिक जिए न देबा लागता। सपना रहा का? हम कही पतोहिया तेल लगावत है, बाबू दे तोरे गोड़वा में तेल लगा दे। तो पतोहिया हमई आग नाई देत हईन, जर जात ही, तोहे तेल लगई ही बुढ़ाई हे बूढ़ा, एक काम कर तू ना, तोहे लगाए तेलवा। हाँ, तो लगाई देबे, एक समय होत चाहे जबै। अरे, त कवन समय बाटे, दवाई खाए के और गोड़े में तेल लगवावे। ये उमर में राम राम जपै चाहे तू पतोहू पतोहू जपत ह। त एक बीरा सुरती मंगाई दे तू। एक बीरा सुरती मंगाई दे तू। कायदे से बैठे के माठा लियाई मारे है पीबे? नहीं। तब का खाबा? शीत होइ जाए। शीत होइ जाए, त का भा शीत होइ जाए? इतनी गर्मी में तोहे शीत होए? हो लड़के काउ खात हन? काउ खात हन? काउ खात हन? हॉर्लिक्स पीबा का? नाही, दुधवा में ना, पता न काउ जो बॉर्नवीटा? जोन्हरिया वाला जो ना खात हन। कॉर्नफ्लेक्स खाबा अब तू? हाँ, पतोहू। वही ना। पतोहू? मतलब, हाँ, बूढ़ा। ए तो पतोहू, पतोहू जपत ह, बुढ़िए के अपना भुलाई गया है। पड़का आया है। बुढ़ाई नहीं, ये कॉर्नफ्लेक्स खाबा। चला खेते में, चला खेते में देखी बा कौनो भैंस फैंस चौथ गिराए हो, आवा। आज तबीयत ना सही। आवा चला। आज तो खाना न मिले ही भुजा ऐसे ही। अरे राम हो राम। बतावा सरवा, हम तो कही पतोहिया लुंगी उठा के तेल लगावत बे, तो बुढ़िया निकली। अच्छा, अब ज्यादा कुछ ना होइ पाए रहा, नहीं सपने में गड़बड़ी होइ जात भैया। कहाँ गए पतोहिया? अरे वाह, पतोहू, पतोहिया कहत रही, तोहाँ बुढ़ऊ नरकम जगह न मिले। का करम नरक मचाए के। यही स्वर्ग देखात बाटे, चुम्मा ले ले। का बड़ी गोर करिया आई बा। ए, का करता है बुढ़ऊ? अरे, अरे, उतारा। अरे, बुढ़ऊ, पतोहिया तू काहे लिए लाज शरम नाई लागत तोरे? फिर छिनराई लागत न देखे के बाद। अरे पतोहू, तू सब ई बुढ़वा सुधरे ना, रुकी रहो, बुढ़िया ना, ना, का झटी पर मारी है खूचा। अरे पतोहू, तू दतुई नाई पावत रहो, हमका उठाई दे थोड़ा हाँ, तो तोड़ नाई पावत, तो उठावे जरूरी रहत हो के? हल्ला जिन करी। का हल्ला ना करी, आ गेन बुढ़वा, बतावा। का भा? ई दतुइन तोड़ तरे के कोरा उठाई लेन, बतावा। अरे, का भा पतोहिया, तई बताओ। हम दतुइन तोड़त रहे, आके उठा लिया हमका कोरा में। उठाए को दतुइन तोड़वावत रहे ना, ई ना बतावत है। नदी ग्याड़ू सीढ़ी धरी लिया दे दे होता, तने पतोहू के मजा आत रहता। ये हमसे को आखिर कहबे ना कि दतुइन तोड़े के बा। हाँ, तो हम अपन तोड़ ले, इतना कौन जरूरत है? गाँव देश ऐसे उठाए हैं, करिया खुली बाटे दिखत बा, तो हम सोचे उठाए के दतुनिया तोड़वा गौवा देशवा देखे, देखे, तई क्या है देखत है कुकुरा रे बुढ़वा। ए बुढ़ा, हमार बतिया सही में बुढ़ाई दइया कोढ़ई चुए तोरे बक। ए बुढ़ा, हमार बतिया सुनई है, तो ऐसे कहीं बोला कोढ़ के करे चुए, लेकिन एक चीज बताई बूढ़ा, जैसे गौवा देशवा के मनई ने, ये, या, करिया उठाए कैसे दतुइन तोड़त हइन, सब झांकत रहन, त हम का सोचे, थोड़ कुछ ये दी तोड़ ले। त तू उठाई देबा पतोहू के ना। अब हम बोली त लजाई जाती। गौवा देशवा चला दूर से ताकिन ले, देखावा उनकरे धुधला देखाए, और तू लगा छुआई। हम वहाँ खों खों दे। अरे जाता तू नदी के गाड़ू, तोहरे सस मनसेधू पाइ के हमार जीवन नरक होइ गवा। अब देखा बूढ़ा, तोहर करिया कितना तूफान रहे। अरे हमार तो छुआ जिन। अब पतोहू देखा। हत्ते। चला, हटा यहीं से। हे बूढ़न के कहूँ भेज देतू तो जहर दे तू मर जातेन। तोहई सबके सोचे चाहे ना, तोहई बड़की माई। हम त ई दतुइन तोड़त रहे, हम आपन तोड़ ले हो, का कर जे चोर कोड़ा उठावे कौन है? ऐसे उठाए उठाए कतौ खंजाटी में लई भाग जाई ही ना, यहीं तकतई रह जाबू। एक काम करा, आज का आज अपने मनसेधू क फोन लगावा और जा तू परदेस। ई किरहवा के हम बहोर नहीं पौबे, कबला हम बहोरबई? और कौन है, हम अपन परदेस चली जाता है। हाँ, बतिया के चली जा। अम्मा, कहिए न मरी, ऐसे हमसे सोत रहे, आज बैठिन खटिया पे। बक। बक का? बताओ ना आई तू सभी। तो हर जगह तू इनको बुलाए ली क्या? अब कितना तू उनके संभरबू? मन कतर चढ़ल है, याद माई जाए, नाली मोलिया जाए। तो तोनहन दूरे दूर रह कर एक काम करे, कटहिए डंडी ले ले। हम तोनहन के खुदे छूट देत ही। नगद होतेन त कहित, कुछ भी तोनहन के छुए पकड़े ताकत तू के, उहे कटहवा डंडा बबुरे काट लेके, हाँ, वही गड़िया में चोक देबे। हाँ, उहे जो सड़किए पे ना झलसवा रहत, हाँ। उही कटहवा डंडी डंडी मार, जोने एकदम मार बाज जेत निक्यारा में एक महीना लागई। हाँ, तबे सुधरबे करही छिनरा। हाँ, तबे सुधरही। बतावा, एका कुकुरक शरम नाई लागता? नान नान लड़कियन से भिड़ जात है कुकुरा। का कही भगवान, अच्छा अच्छा मनई के उठाई लई जात है। ऐसा से मनई पूछतउ नाई है तू। मरी जात हन, एकदम आफत मचाए हन। दुलहिन इहाँ आवता, इहाँ पतोहिया। का अम्मा? देख, तै बड़ है, तै थोड़ा समझ के रहो। अब बुढ़ऊ ना, अगर तोन्हन से पानी मांगे, खौलते पानी दे देहे, हथवा पर रच के चुआई देहे, जन हिलत रहते हैं, हइसे हइसे गिलास पकड़त हैं। ठीक बा। हाँ, बहुत बनतन। छौंका लगे, पता चले। और सुन, अपने आदमी के फोन लगाई दे, गउँवा में दके जात रहे रमेश के घरा, उनकर भौजी औजी जात हइन, तो छोटकी के पठाई दे, नई नवेली दुलहिन बा, अब भाई अपने आदमी के लगे रहे, लड़किया बच्चा होई, आगे परिवार बढ़ाई, इहीं रही, छिनरई करही, कल का कुछ ऊँच नीच होई, गाँव देश सब ताना मारे का कहे हमई। उ तो कहबे करे, अच्छा बा, हम सब बड़वा रहे, झेल लेबू, छोटकी थोड़ी ने। तो वही चीज। ओके भगाई देते। अब अपने नैहरे उहरे फोन करके बताई दे, समधिन उमधिन का कही। हाँ अम्मा, यो बात सही, कितनी बेइज्जती होए बतावा। तब वही चीज ना, फोन करके कह दे। कि वो अपन बिटिया भेजा था कि वो घरे तैसे ही। कितनी बड़ी बेइज्जती होए, कहीं बुढ़ऊ के संग भी यह है क्या? बाकी इनका ना दिख गया, चलता ऐसा लातवा लातवा खमचब, रुक जो। जा अम्मा।